हाँ यार, वहाँ चुनाव बड़े बढ़िया जीत गए रहे, खूब मौज के रहे। चुनाव फिर नजदीक आ गया, केउ हमार सुनते नाहीं है, हम अकेले ही प्रचार में कैसे चली? चलता ससुर चली, चलते ही गाँव वाले के मिलाउब, कैसे हाथ गोड़ जोड़ब, नाहीं तो अब तेरी चुनाव जीते हमार बड़े मुश्किल होइ गया है। अब का करी, गरी काटे ही, हम कहे हमेशा हम बना रहबै, लेकिन देखत है हमार सब संगे छोड़ देहेन। ये बच्चा, रुको यार, वह एक दिन भाई साहब है ना, चलते हो ना, पहुँचे गोड़ धइ ले, ठीक बा? गोड़ धइ ले, छोड़बे जिनका जब तक टाइम साथे रहे, तो वोट देबे ना नेताजी के, ठीक बा? हाँ? बोलता काहे नहीं यार? चल, अब चली। खूब बढ़िया गोड़ धरा। अरे भैया, भैया। अरे, अरे। अरे नमस्ते, नमस्ते। के हाँ? अरे भूल गया मिलावट राम के। हाँ। अरे पुराना नेता यार भाई साहब। कौन नेता? अरे वादा आप ही सब वजह से हम जीत गए। इतना विकास के, इतना विकास के कि आप सब फिर एकदम लग गया। अरे भैया आप ही सब जा, जा, जा। अरे आप ही सब भरोसे से हम चुनाव जीते हैं। अगर तू यह दाई नेता बन गया, हाँ, बन जा, बन जा। अगले की दाई की नाई पूरा बेच देबे। नहीं भैया, कुछ न बेचब। अब आप सब एक दाई और हमका चांस दे, दोबारा ये सब गलती न करब। ये तू मजे चीज खाए लेके बा है। आओ, आओ खाए बे। कुछ नहीं खाए हम, कुछ नहीं खाए। सड़की के पैसा खाए गया, आवास के खाए गया, पूरे बिजली के खाए गया, कुल ते कुल लैट्रिनियो खाए ले गया। अरे बाप रे का, अरे खाए, नहीं खाए ना, नहीं खाए, नहीं खाए। पागल है का? अब गलती हो गई, दोबारा लैट्रिन पैसे नहीं खाया। लेकिन कहा लैट्रिन खाए के बड़ी बेइज्जती हो, लैट्रिन पैसा। अरे खाए रहबत का न कहीं। पैसा कहाँ से? बड़ी बेइज्जती हो जाए गाँव में। आप ही ना आए, नौजवान से चार जन कहबत हम चुनाव हार गया। गलती हो गई, दोबारा से गलती न करब। न करबे ना बे? यहाँ जाए जीतबा, वैसे फिर हो जाए। ना, ये वैसे ना, ऐसे करा। चला, तो कब हम 500 रुपये देब, आप दोनों डाल लेके। 1000 देबा? 1000 रे? अरे, चला 1000 दे दे, दे दे भैया। कुछ ज्यादा ही। अरे ज्यादा दे दे, इज्जत बचावा, चुनाव जितावा, चुनाव जीत जाब अगर। हाँ। तो जवन जवन चीज तोका दे देब ना, गाँव केहू न देब। चल एक गाँव टहरा दे भैया, चल, चल। चल बे। अरे के बोला कि हमारा नेता कैसा गलत बोल भाई साहब, का बोलत ना यार? बोल दे भाई साहब, काहे बोल? अरे यार, का नौटंकी क्या? ये बतावा कि हमारा नेता कैसा हो, राम मिलावट जैसा हो, ऐसे बताओ ना। हमारा नेता कैसा हो? राम मिलावट जैसा, बोल बे। आवा। हमारा नेता चोर है। अरे तो मरवउबा का दौना वाले से? यही तो कहा है। अरे हमारा नेता बहुत जबरदस्त जोरदार है, ये कहा। हमारा नेता बहुत जबरदस्त चोर है। यार जोरदार, जोर का बस, चोर का बस, गौना वाले में हमका चप्पल के माला पहनाए दे राजू। तू चुनाव जिताओ या हरावा आई है? ये सारी अब 1000 देबे इनका, बोला ही हम नेता जी नहीं। 1000 देबे ना? हाँ। दे, चल। हमारा नेता कैसा हो यार? बोलत रहा भैया, बोलत रहा, बोलत रहा, बोलत रहा। भोसड़ी वाला चुनाव लड़ी है, चप्पलन के माला पहिनबे हमें। हमरे गोरिया के पातर पातर कमर हो, कमरिया धारत डार लागेला। अरे भैया, नमस्कार, नमस्कार, गोड़ से, गोड़ से। के है भाई तू? के है? और का? के बे हम? भैया हम नेताजी है। अरे आप पुराना नेताजी, ये का चुनाव जिताया रहा, वही तही। और का हालचाल बा, ठीक बा? नेता का लेता कहे से? नेताजी, नेताजी। नेता है? हाँ, हाँ। आवा इस मोहल्ला हियाँ आई है, चला जाए। अरे भैया, आप ही सब ऐसे नाराज हैं। इतने दिन कहाँ रहा तू, हाँ? कहाँ रहे? हाँ? घरे रहे भैया, घरे। घरा हुआ आलू छीलत रहा, ए, ठीक। प्याज। ए, चला भाई, गोड़ धो, चला, आता है। रहा, रहा तू, जाना। अरे यार, हम धो ले। अरे नहीं, ठीक है, चला, धो, धो, धो। अरे धो, धो, धो। अरे तो हमार अरे भैया, तू शांत रह, यहाँ पर सब सेवा करे बे, तब अरे, तू चुनाव पहले काहे नहीं दिखाता है? अरे, काम रहा। हट के रहा, तू धोआ जाने। अरे नहीं, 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 ए, धो, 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 धो। रहा, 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 अच्छा ही बतावा। हाँ। हमार गड़िया धो देवा का? बाप रे, ये देखत नहीं, ये चुनाव भाई सब अच्छा, वो धो देबा। अरे बाप रे। आप ही सब सेवा करे बरे, तो हम चुनाव लड़े हैं। वहाँ जाके देखा कितना काम के है, फिर जीता बता। अच्छा, चला पहले तुम्हार गड़िया धोए आवा, फिर पैसा लगे है। 500 बारे? पैसा ना चाहे, पैसा ना चाहे, पैसा पर वोट ना दी। गांड धोबो ही नहीं। ये डब्बल लियो, डब्बल लियो। रहे, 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 गांड जो धो, धो, रहे, चला, हम तोरे साथे वोट दे, हाँ, वोट, वोट दे, वोट, वोट, चला, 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 चला। चला यार। पकड़, चला। गर्दन, गर्दन झाड़, गर्दन झाड़, गर्दन झाड़, गर्दन झाड़। गर्दन झाड़ सारी। हाँ, साफ कर यार, साफ कर। या, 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 या। चल कुल। बतावा, इतनी मेहनत। हाँ। आप सब, ई सब करे का जरूरत है बताओ? तो पैसा भिजवा दी तो अपन मने तने का कर, लगत करो क्या? आज झूठे परेशान होता। अरे यार नेताजी, हम जानते ना रहे तू इतना दयालु है। यार सुना, बताओ तो ही। अब केरिया के जिता देबा ना, हैं? विश्वास कर, ई सब देखा था खेतो। हाँ, हाँ, हाँ। ई सब गाय भैंस जितना है, गोरू बछरू गजहर उजहर ना, हाँ, हाँ। सारी जमीन हम तुम्हारे नाम लिख। हाँ। चल जिता तू बस, पक्का एकदम। ना हो? हाँ, हाँ। झूठ के बोलना पड़ा तुम्हारा फिर वहाँ। अब पे लिख देबा ना भैया के ना। हमारे नाम लिख देबे नेताजी। पक्का एकदम भैया, चल। पूरा एकदम मालो माल कर दे भाई साहब। पागल है का तू? नहीं। ई सब हमारा ही है। अरे सारे, जब इनका रहा, पता कर, जब ई भैया का रहा तो का पता नहीं? मारा तो टूट गया मतो सरऊ। सुन, अब भैया बताई? हाँ, बताओ, बताओ, बताओ। ई जौन आप कहने का छोड़ दे। हाँ। एकरे बाद जो देखत ना यह। हाँ। ए वाह। अरे यार, तू नेता है का है भाई? हम तोरे साथे जाओ ना, हटे जाना ही नहीं। अरे मोर भैया, गलती होई, गलती होई है। ओकरे उमर वाला ना, जो तुम्हारे पड़ोसी बना, हाँ। वो लिख दीजिए। यहाँ तू जहाँ तक तोहर आँख देखत होए कुल अपन ही है। ई ना भाई, हर वाला। चारों तरफ जितना निगाह घुमाउबे, जहाँ तक तोहर निगाह जाए। सब जाए। तो कम काहे दे? पैसा बना रे, तो पैसा दे भाई। 1000 रुपया तो दे रोज। 1000 रुपया ना चाहे हमें, हमें 1000 ना चाहे। तब का लेबे? चुनाव पहले तू देखाना काहे ना, ये का बतावा? अरे इतना बड़ा क्षेत्र बा, कुल सेवा मही करे के बाटे। हाँ। ओकरे बाद जो है, आप चुनाव नाम कैसे आई जात है, इतना बड़ा क्षेत्र ना रहता है। समैया बहुत कम, पहली बार चुनाव जीता रहे, अब के जिताई दे, हाँ। पक्का है, हम रोज आप घरे आओ। अउबे ने? चाय पानी, अरे पक्का, अउबे ने रे? जोर से बोलो, मार सरऊ बा फिर, अउबे ने? हाँ। भाई क्यों ले? इनका सुन, डायरी में नाम नोट कर ले है। इनका नाम नोट कर ले। नाम भैया बताई दे। फॉर्च्यूनर देबे कि नहीं? फॉर्च्यूनर देबे रे? हाँ, देख, दे दे अब। चला, अब फिर जिताई देब तो, हाँ। पक्का, चला, चला, चला। अच्छा, ही बताओ नेताजी। हाँ भैया। तहार निशानवा का हवाई? ना जानते? नहीं। अरे यार, हम जानता है निर्दलीय आदमी ने। अच्छा, हाँ। निशानवा हमार देखा था। अच्छा, सहायक डोरी। सहायक डोरी। अच्छा। हम जाने बताए ना इनका सबे का? हाँ, बताए। तो सारा झूठे बताओ। काऊ? सहायक डोरी। सहायक डोरी। सहायक, अच्छा। डोरी पे मुहर मार के हाँ, हाँ। नेताजी विजयी बनावा। चला। चला। हमारा नेता कैसा हो, राम मिलावट जैसा हो। बोलो, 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 बोलो। ससुर के नेता है यहाँ। कुछ कहा था का भैया ना? नाही, नाही। हाँ, जो जो बोला करा। तोहर जय जयकार करते हैं। हाँ, सुना है, बताइए। नाम होता है। वाह, देखा भाई साहब, जब चरखी पोछत ना, हाँ। हमका लगल गाँव बड़ा अच्छा आदमी, बड़ा मानी आदमी है। हाँ, हाँ। ये यूं आदान लपटियान रहे तो चुनाव जीत गए रहे। बहुत ज्यादा वोट से आप रहे, वो रहे ना। लागत सारे चुनाव वाले आवत हैं का? इनके लगे पहुँचा। हाँ। हाँ, समय भाई बना। कितना गुस्सा है। सारे ना दिखाए हैं। माने जिन, और जहाँ संजय सुन ले। ए, संजय की 1000 रुपया, एक शीशी इनका दे दे। देबे कि नहीं? हाँ, हाँ। हमारा वोट कहाँ पड़ेगा? सहायक डोरी। ये देख। सहायक डोरी। हाँ। सुन, वो बात ना, वो चाचा जी, उनको गोड़वा धक लटक हाँ, हाँ, धर, धर, धर। पूछ के वोट देबा कि ना, ना, जब हाँ ना कहीं छोड़ जिन। अच्छा। अरे भैया, नमस्कार, नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार नेताजी। और ठीक बा? सब ठीक बा। छोड़, छोड़, छोड़। ला, साफ कर, साफ कर। कपड़ा दे भैया। साफ कर यार। हाँ, साफ कर। साफ कर, साफ कर। लड़के से साफ करो, वो चुनाव कराओ। अरे नहीं बाप, सब जौन है, मानी आदमी लोग चरखी साफ करबा, तो हम सब ये बतावा। ए, हमें दे रे, हमें दे। सुन ले। हाँ भैया। 5 साल तो बीत गए। अरे ठीक बा। पहले सुना, दुआरे आई है, सम्मान करते हैं। हाँ, हाँ। आराम से पहले खड़ा हो, बातचीत करें। ये बतावा, हाँ। 5 साल कहाँ रहे? भैया, कहाँ गए? 5 साल कहाँ रहे? हाँ? कहाँ रहे 5 साल? घरे तो रहे भैया। घरे ही रहे? हाँ। तो चुनाव जीते है तो हाँ, ये देखत है नाली, रोड, देखत है बिजली नाइन घरे। लिख डायरी में, आपके ना बना, लिख का ले ही यार, तोहर चक नौटंकी हम जान चुका ही। करे वहाँ नहीं, भैया का नाम चुनाव नजदीक होए, सारे दुआरे चला ही भैया, भैया। चुनाव जीत गए, सारे पता नहीं चले। नहीं, जा, जा, जा ना। जाए, अभी के हाँ, जाए दे यार। देखा था रोड इतनी खराब बाटे। सुना भैया, बिजली, खंभा, तार, सोख्ता, सड़क वड़क, पहला नंबर आप न बने हो। हाँ। तोहका सड़क, तोहका मार्ग बेकार कर देब हम। चुप रहा, तोहर से का जानत है। नहीं, नहीं यार, जाना। दिन हुआ। हाँ, जानी यार, तू आ गया इनका अरे, अबे रुक रहा, चला तू, 2000 रुपये तोहे रोज मिली। यार, नौटंकी न कर रहा, 2000 रुपये। 2000 ना यार, ज्यादा हो गया कि? हैं। 3000। अच्छा, 3000। 3000 दे। 3000? एक शीशी, हाँ, 3000। चुनाव मामला है, ना ठीक ना। एकदम गिरे समझे है का यार? नहीं यार, तू गिरे कहाँ है? खड़ा है। सुना, हमका 2000 न चाहे, न 3000 चाहे, हमका बस यही जीते के बाद हमका काम चाहे। पहला नंबर विकास करा। मतलब पहले सुना, पहले ये रोड सही करवाई दे है। अच्छा नेताजी, ये बताओ तू विकास कैसे करबे? खड़े खड़े करा विकास ऐसे। विकास खड़े खड़े आ जइहीं? तुरंत, तुरंत। अरे यार, अपने नानी खिए गए। सुना पहले। मजाक जिन करवा, चुनाव मामला भड़क गई, लेबा वहाँ। अब हम बाद में ना सुनाई पाए कि भैया हम जीते के बाद घरे रहे। अरे नहीं भैया। अच्छा, चला, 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 जाना। आप पहला नंबर सुनी जाए। अब खड़े खड़े विकास पैदा होई, जाना था कि नहीं? चला, चला भैया। नेताजी से खड़ा रही, विकास आवत रही। चला। चला, चला, तही लेकिन ढाक ना सकता, ढाका। दो तीन काम याद रखे जाना। सब काम पहले नंबर आपके काम होए। चला, ठीक है। हमारा नेता कैसा हो? मिलावट राम जैसा हो। हमारा नेता कैसा हो? मिलावट राम जैसा हो। आपकी मोहर कहाँ लगेगी? गोरी के ढोंढी पे लगेगी। आपकी मोहर कहाँ लगेगी? गोरी के ढोंढी पे लगेगी। ए नेताजी। का बोलता है यार? चला आगे गाँव घुमा लिया आई। चला, लेकिन नरवा गलत बोलावा ना। गलत कहाँ बोला था ये नेता? अच्छा, सहायक डोरी है। वाले गाँव 150 वोट प्लस रहे। अरे, अब आवा। चला, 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 चला। हमारा नेता कैसा हो? मिलावट राम जैसा हो। हमारा नेता कैसा हो? मिलावट राम जैसा हो। आपकी मोहर कहाँ लगेगी? गोरी के ढोंढी पे लगे। सहायक डोरी पे। अच्छा, सहायक डोरी, सहायक डोरी। ठीक, ठीक। नेताजी, हाँ। आवाज बंटी घर मिलाई दे। कौन आ घर उनकर? ये है, ओकर मेहरारू है, ऊपर एक लगा बा। अच्छा, वो है? हाँ। है, बड़ी अच्छी मेहरारू यार। अब सुना? हाँ। एकरे घरे अगर मिलवा जाए तो का 7-8 वोट प्लस होए। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ठीक? हाँ, हाँ। सुना? एक वोट 50। अब सुना, अब मान ले बंटी के सीसी संजय के। ऊ पियला आदमी है, ओका दे देवे, चल जाए काम। लूट गए मैं दैया कोठरिया में जाई के, राजा रस लूट लियो रे, रसगुल्ला खियाई के। अरे भैया। अरे मलकिन, नमस्ते, नमस्ते। अरे नमस्ते, नमस्ते। अरे हे नेताजी। हाँ? अच्छा, लम्बे से बतिया, छुआ जिन। यार, मोटा रहा। उमरिया देख ले ओकर। और ठीक बा? ठीक, इतना दिन बाद शकल हमका दिखावे आया है, 5 साल बाद। ऊपरी, ऊपरी भौजी, भौजी, तब, तब, तब। तब क्या? हे भगवान। का हाल बा? ठीक ठाक बा ना? ठीक बा, आज। हाँ। तू सब मिला इनसे, वो रास्ता में गाड़ी खड़ी, मनई आवत जाता है, परेशानी होत बा। हाँ, हाँ। हम गाड़ी बगल कइके आवत है, आप सब नेताजी के लाइक मिले। अच्छा, अच्छा। जा, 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 बगल कर दे। लेकिन यार, गाड़ियों तो ना लिया हमसे बे। अरे, गाड़िया हम तो ले आई ही। अच्छा, अच्छा, जा, जा, जा। हाँ, हाँ। नहीं, नहीं, जाते चुनाव नाम लिख भौजी के। अब बताए दे, चुनाव निशान का हुआ है? सहायक डोरी। अरे बाप रे। हमार निशान आए, और सुन ले। हम नाम उम लिख लेबे, नंबरो भौजी ले लेबे। नंबर ले ले। और सुना, कल एक गैस सिलेंडर चूल्हा सहित भेजवा दे भौजी घरे। धुआं लागत दिखात ना चला उधर, मार तोड़ दे तो का फिर। बेटा माली ही। 5 साल बाद भौजी के सुधाई है सिलेंडर पहुँचावे के, इतना दिन नाई फिकर रहा भौजी के। रहा भौजी, हम तोहरे की होम सर्विस कइ देबै। रहा दे जो होम सर्विस दे। बड़ी काम माली है, कसम से। ए नेताजी। हाँ, हाँ, बताओ, बताओ। देखत हैं। अरे यार, पहिले अपने साथे घूमे वाले की इच्छा पूरी करत, सब ठीक है, एकदम मस्त हो जाए। अब केरी केवल चुनाव हमें जिताई दे जा। इनके आदमी कहाँ हो? इनके आदमी से का ले दी, भौजी से ले दी। सुन, सुन जा, तनी तुसे हट्टा, नेताजी से हम एक पर्सनल बात करित, मजे दिन बाद आई। ना, चुनाव माहौल है, नेताजी का अकेले न छोड़ब। हे देखा। अरे भैया, सब जनता हमार हइन, इनकर न सुनब, के का सुनब? अच्छा, अच्छा। एक से तो हमका जितावत ही नोट दे के। जा दबावा, जा, हाँ, तू सब ही रहा। हाँ, हाँ। 2 मिनट ये बतिया ले। चले, चले, चले भौजी, चले, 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 चले। अच्छा, ये बताओ भौजी, हाँ, एक बात कही रिसियाबू तो ने? नहीं। कुछ कह दी चिचियाबू तो ने? मतलब? कुछ ना, कुछ ना। यार, तू सबे का करवैया है? अरे नेताजी, गलती हुई है, जा भौजी। चल भौजी, लड़किया मजाक किया। लेकिन तू समझ गई होगी। चले, चले, चले। अरे चला जाओ, आप बोला कहाँ चल भाई हम? देख, क्यों देखत? अरे ठीक, ठीक, कोनो बात नहीं, बात करा, का दिक्कत बा? और सब कुछ लिखाई दे, कल शाम की तुम्हारे घरे कुछ पहुँचवा दे अपने आदमी से बोला। और नेताजी ठीक है ना? एकदम आशीर्वाद पाँच हो गया भाई जी। हाँ, बहुत ठीक है। 5 साल बाद गलती हो गई, गलती हो गई, गलती हो गई। इंजन करा, काहे मारता हूँ? 5 साल बाद तू आया है, मुँह देखावे अपन शकल। देखा, चुनाव का मामला है, ऐसे बेइज्जत जिन करा। वहाँ गाँव देश का कहीं हम चुनाव हार गया, गलती हो गई, अब ऐसे दोबारा ना करबै हम। देखा था, अच्छा न, अगले दिन कॉलोनी मिल जाए। पहिला नंबर आप हम पक्का बनवाई देबे एकदम, और घर गिरवाई के। सुनाई? हाँ। अगर केहू पता चला, तो फिर ठीक ना होए। नहीं, पता ना चले, अच्छा। एकदम हंसब कि जाया रास्ता में। अच्छा, अच्छा, अच्छा। नहीं, जवन इल्जाम लगाओ तोहरे ऊपर ना। नहीं, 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 गलती हो गई। फिर इलेक्शन हारिन जावे। नहीं, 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 बस आप ही सबके भरोसा हम चुनाव लड़त ही। टोपिया हमार दे देना है सब। उठा ले टोपिया। अरे राम रे, बड़ी बेइज्जती। ए, मुस्कियाते जाया। नहीं, घबरा जिन तू। एकदम मुस्कान। एकदम। हाँ, ठीक है, जाए। नमस्ते नेताजी, नमस्ते, नमस्ते। दाएं। वोट दियो। हाँ, वोटे देब जा, वोटे देब जा। हाँ जी। चला भैया, चला। अरे नेताजी, बड़ा हाफत हुफत हा, धोती वोती तोहार खुली गई बे। अरे चला करे पेशाब करे पछोरवा वहीं। भौजी के लगा? पछोरवा वहीं गड्ढा उड्ढा रहा ना थोड़ा। अच्छा। ऐसे। और ठीक ठाक बा ना? हाफत बड़ा है यार। अरे नहीं, ठीक, चलें। चुनाव का मामला है मेरा। पसीना वसीना छूटा भी यार, कुछ करे ना भौजी के साथ भाई। हम बदनाम हुई झूठा है।